घूंघटवा ना काढ़ब राजा चाहे जवन होइहै। घूंघटवा ना काढ़ब राजा चाहे जवन होइहै। सासुर से अइहैं हमार काउ करिहैं। सासुर से अइहैं हमार काउ करिहैं। बहुत करिहैं, हमरा लाल ना खेलइहैं। हाँ? बहुत करिहैं, हमरा लाल ना खेलइहैं। का भवा अम्मा, काहे तू फोकस मोबाइल लियो? ओहो मोटकाना, चाह पानी आज मिले कि ना मिले? अरे अम्मा, एतना जाड़ा लागत यह है कि आगी के लगे से हटे के तो आज हिम्मत ये हमारा नाय कहत यह है। का करी मोटका, मुँह में जाबा बढ़ाइए ही का? आखिर हमरे खाई ना होई जाए, एतनी टाइम ले होई गए, अबहीं ना चाह मिला, ना पानी मिला एक बूंद, ना कुछ नाश्ता वास्ता बनवत गऊ, का करती हो तीनों जनी? अरे अम्मा, जनबे करा थिउ कि हम बिना खाए पिए डोली ना पाइत। बेरा 6 बजे तो उठन है, गन सो गोरू कहे सानी पानी किहन, दुआर मुहार बहारन, गोबर ओबर काढ़न, फिर आइ के देखा हाथ वाथ धोए के तापत ही। अका उनके दुइ जनी के उठ के अपने चाह पानी ना बनावे के चाही, सैंत डारे, माज डारे, चाह पानी बनाई डारे, हमरे ना कुल सट्टा लिखावा का? जराई जाए, फूंका पड़े जाए, हमहू के करे मुँहे लागत है। हाले है भैंस के आगे बेनी बजावे, भैंस खड़ी पगुराए बहिनी, जवन दशा होई गवा हमरे घरे के। अरे एक दुइ पतोह रहत ही, ओकरे कुल होई जात है। आ हमरे तीन तीन जनी हई बहिनी, माले हई बेलवा का बियाह कई डारे हई। आओ बड़बड़ाती है वो अम्मा, वो चाहिए तो हमहू अगोरती है कि चाहिए यह पी ले तो वही लागे आगे चली कुछ टहल बूत करी। अरे मोटकाना, घसेटुआ के खेत में गन्ना छोली जाती है। गाँव का कुल मेहरारू आज 4 बजे से गए होइहैं गन्ना छोले। तोरे सबका नाई जाए के छोल लावे के चाही, आय? चार छह बोझ। सिड़ सिड़ होई जाते, अपन हरियरा होई जाते, गोरू बछरू खाए पिए के होई जाते, हरियर चारा। आ दूध दही नीक लागत सरियार सरियार, सबका खाए ताई। भर भर कटोरा, गिलास भर भर दूध और कटोरा भर भर दही, सबका ढकोरा के चाही। भले नीक लागत सुरफुर सुरफुर करे में। हमसे के बताई से अम्मा, हैं? के बताई हो तो बतावा, हमारे बेटा बतावा। जब हमसे के अक्का वाका सांस ढकाल नाई लीस, तो हम का जानी केकरा गन्ना छोली जाती है, केकरा का होती है। वही कलिया घसेटो के माई आए नहीं हमरे लगा, कहि के गई है बहिनी पतोहियन का भेज दियो उखुड़िया छोले के टाइम। पटाही हमरे लगे रही, तो का हम जाने क्यों ना जाए के बताए तोहरे सबसे। बस कौनो बात हो तो तुरंते जाके चुनी चमाटी लगौती भतारा काटा हुआ है। ये का ना कह पाई है? वो का तू जाना है अम्मा, और दखिनाही जाने, हमसे ना कुछ वास्ता बा, जानू कि ना? हमार जौन काम रहा, अपना हम तो कुल टहल निमकाई लिए है। अब चुपाई मार के जाते ही नहाई धोई लिया और खाई पी लिया। और चुपाई मार के रजाई ओढ़ के वल्लभ मारे जाड़ के लागत है। चली हम सबके खेते खेते उखुड़ काटी, गन्ना काटी, आग लागे जाए। ओकर संती हमही नाई खाई पी लिए, सबे खात पियत बा रहत बा यही घरा में, तो सबका चाही कुल करे का। बस यही परसन तपवे मा झुराई जाती है, उ तीन का तीनों जनी, तू उनका ताका, तू का ताका है। अरे अम्मा हो, मोरे तो मारे जाड़ के लागत यह कनकनाए, कनकनाए। जब से ई पछुआइया भतार काटी बहत बाटे, तब से जड़वा बढ़त बाटे। हाँ अम्मा, फुरे खाती हऊ, तब तो हम सोची अचानक में कैसे इतना ठंडी पड़े लागी। हम जाने अम्मा कहती है कि आग छोड़ के उठे तो आज हमारी हिम्मत नाय कहत बाबा। अब जोन टहल निमुकाई लिहन तोन निमुकी गए, अब हमरे बस का ना, ना दादा रे दादा। तो सोचत है यही के दुई कौड़ बने के दई दिए, तो यही का आगी के लगे बैठ के खाई लिए और चुपाई मार के चली जाई खटिया पे। हाँ बहिनी, रजाई रजाई ओढ़ के वल्ली सुबीते से। झूठे तू तपता तप तपता बार के बैठी रहू है। काहे तू बारे हो, तू काहे हम आए के बैठी त? इसे लागत है देहिन त तंचा आँचे न लागत है हमरे। तो गोड़ा फैलाए है और पीछे जैसे लागत है कि क्यों बर्फ बर्फ गिरावत है। अरे बड़ा जाड़ा लागत है मोटका ना, इतना टेम होई गए और हमसे ज्यादा ये बुढ़ाई गए हैं, जलपा भए हैं। तुहिन ई करम करबू त ललकी दखिनाही त वल्ले रही है, वो थोड़ा घुसकी है कि चली हम टहली करी। अरे सबके जमाना रहा, केतना जाड़ा पाला पड़े बहिनी, दू दू तीन तीन महीना ले जान ला देव महाराज के मुँह देखे के रोजी न हुए। मुला मजाल बा कि हम 5 बजे 6 बजे उठी, जब हम काल बूढ़ी रही है कि घरे में से निकाल दिया था। हाँ, 4 बजे उठत रहेन हमरे सबही, उठ के जाई घूम टहर के आई, फिर वही लागे शुरू कइ दी टहली करे। हिम्मत नाहीं रही, सास से कुटुक जबान बोली दिया। ए अम्मा, तो तू बोलत ही नाहीं रहू है। अरे सबकी नाहीं, दीदा के चप्पल नाहीं रहे ना मोटका ना, कि टरर टरर करी तो सास से बैठी के। तोरे सब ही बाडर राना होए होए आए हऊ। भवानी परे जाए, केतनो काल हमार बूढ़ी होती, तब बहिनी हम ना उठी त कहियो 4 बजे। हाँ, नाहीं तब। एतना कोइरा पड़ा रहत बहिनी, एतना कोइरा कि मुँह सुबीते देखाई नाहीं पड़ते, चाहे बगलिए केउ ठाड़ रहे। बहिनी रजाई ओढ़े तो हुरहुरी न पकड़ी लियत है, अब बहिरे निकले तो हुरहुरी न पकड़े, सुलन छिन जाए मनई। तो कहे कि ठंडी मार बहिनी सब ओढ़ बीड़ के खाए पी के सौकिए वाली जाए रजाई ओढ़ी ओढ़, अब मारे खूब खर रहता। हाँ बहिनी, यही ठंडी मार बढ़िया औंघाई लागत, बढ़िया मनई के नींद पूरी हुअत है। गर्मी में तो वैसे भगवान पता रहत है बहिनी, खटिया पीठ धरे के नाय मन कहत। ललका जीजी देखा बूढ़ा आग बारे है, और चलो वहीं बैठ के तापता उपता ताप लेवा जाए। हाँ, तो वही लागे अपन दतुन कुल्ला कई जाए 10-11 बजे। हाँ, आवा, आवा, तोहरन दुई जनी के कमी रही, आवा बैठत जा हमार माई होए होए सब जनी। का बर्तन तो है ही होए, खा पानी कुलो बन गए होए, टहल कुलो निपकाई लिए हो अबू, आवत जा सब वहीं। ए बूढ़ा, हमरा सन तंची आग के लगे ना बैठ सकित का? हाथ गोड़ सेंके। आ सास पतोह तो कब्बा से बैठी सेंकत है, हमरा सब कुछ बोले ना है। अब बोलते तो घुघटा हो, हैं? 12 बजे तुम उठ के आ हो खटिया पर से, गाँव भर के पतोह के जाए देख ला, और के उठत है 12 बजे? अरे मारे जाड़ के लागत है, हाथ गोड़ कुल कनई भया है। सुरसुरी पकड़ ले है, जो जाड़ लागत है, तीर लागत है, तीर। बस के ना रहे ठंडी में चूल्हा चौका करे टाइम। चाहे खा पिए बने और चाहे ना बने। हाँ, नाही तो मंगवाई लेब कलुआ के पापा से समोसा और चाह बाजारे से। खाए के दूनो प्राणी वाला रहबा अपन। जेका मन कहे जा सैंते माजे बनवे खाए। हाँ, नाही तो लागत हमें सबका संती खाई ले है। चौका बर्तन खाब कुल हाँ करी। अब बड़की जीजी का करा थी? वो बहरे बहरे छुक छुक कैलिए, दुई काम बस है उनके पूरे घर दिन का टहल। देख लियो बड़की जीजी के बैठी, हाँ? फाड़ के करेजा तोरे सबके। चुनी उझिराई के दिया ही में है। कि दीदी 6 बजे से उठ के सानी पानी कोर भूसा करके अपन टहल निपटाई दी। तो सब किनारे जाई तान के कोठरी में नहीं पड़ी हुई सुसुआती यही बड़की जीजी। भाई सब जनी हमार पटीदारी करे। हम तो अकेला कुल टहल कर लिए रहे ना। अब तो तोरे दो जनी होई गए हो। अब ना कर पावती हो। अब बूढ़ा, हमरा बस का ना है ना, चौका बर्तन खाब करे का जाड़ा में है। जानू कि ना? पानी छुअत हाथ काटा होई जाते है। पता ना कौनी में चौका बर्तन हम करी। के घरे ओसरी पारा, ओसरी पारा होत है। हमरे घरे हमरे ओसरी हमेशा लागी रहत है। हम चलते चुपाई मार के बैठ के तापब। जे का बनाओ खा, जे बनाओ खाए। और बस का भैया ना है ना, ये जाड़ा में है काम कराए का। हाँ, ये हम चुपाई मार के तापब। हाँ, बैठ जा सब वहीं। चल थैया, चौका बर्तन खाब करब, तब आए के लीले जाऊ सबका, लीलाऊ अब हम सबका। भर भदुआ कहे सबका थरिया भर भर परसीत है। हाँ, परसा चाहे ना परसा बूढ़ा, हमका ना सुनावा। जेका बगलिया बैठाए ओने के सुनावा, अपने दुलारी का मोटका गदहिया का। दखिनहा भतार काटब। काहे मोटकी गदहिया कहत है रे? हैं? तोर कमान खात है? तो हमका कमाए खवावत है? उसे बजैया ना रहा बड़की जीजी बताई देत है, हमार खोपड़ी सनकी नहीं है। ये तोहर खोपड़ी सही रहत है। झोंक देबे आगे बैठ जाबू भकर भकर। बहुत खोपड़ी वाली तो बनी हऊ। अब बनवा चाहे नौजत न बनवा, हमार का हो जाए। समोसा मंगाए खाए लेबू तो हम ना मंगाए खाए पाउब? हमारे पैसा नहीं ना का? हाँ, जा जा सब जनी, जा जा लोला लाल का नानी लोगो, जा जा समोसा खा जा सब ही, मंगाए मंगाए। लेकिन कई दिन समोसा खाए खाए तोरे सब ही रहत जात ही। और रसोइया में हमारे हली क्यों जनी, तो मारब गोड़ हरी टूटे जान लियो।